अरे बाप रे। अरे गोलुआ के मम्मी, चल हाली हाली। अरे गोलू के पापा, अब हम थक गए, एक्कौ कदम न डोल पाउब कसम से। अरे पगली, ऐसे ते दौरी में गोड़ डाल डाल के चलबे त कब पहुँचबे, बसा छूट जाए तब। हैया कटऊ, तू और तोहरे बस के आग लगा देब, जर जाई, जाना कि ना? आय, तोहरे के गाड़ी ना मोहसर होत रहा त कम से कम मंगनी के साइकिल मांग लेले होता। हाँ, हाँ, तोहार बाप 20 लाख दहेज देहन है ना, जवन की गाड़ी ले देई। जब ना खबरदार, हमरे बाप के लगे पहुँचिया जिन, जाना कि ना? अब हम एक कदम न चलब, तू हमरे बाप तक काहे गईला? अरे, 1.5-1.5 लाख के गाड़ी आवता है, 150 के नाहीं आवता, चला चुप मार के। हम ना जाब गोलू पापा, अब ऑटो ही बुलावा, हम जाब अब ना। अरे, अब ना जाब। अरे मोरे बप्पा रे बप्पा, देश दुनिया देखे त का कहे, काहे देखत हन, मेहरारू मन से दू लड़त हन। ऐसे लड़बे, हमरे बाप तक काहे गया तू? तोहरे कमाई में ना आइने गाड़ी, आ? अरे उठ बताई, उठ, उठ चल। ऐसे, ऐसे, ऐसे चली, हाँ? दहिजरू के नाती, हमरे बाप तक चढ़ के जात है। अब हम जाब ना, चाहे जवन होइ जाए, बोलावा यही ऑटो, चाहे बस बोलावा। बताई देती, कायदे से रहा करा हमसे। अब रे भौजी। का भा, का करबा जान के? अरे बताओ, कौनो बात होत हम बाटी। हे देखा भैया, इनके शरम नाई लागत बा, इतना नंगत मेहरारू के लेके पैदल चलत हन, आय? इनकर गाड़ी घोड़ा नाई बाटइ। का यार राजू, इतनी खूबसूरत भौजाई अब पैदल लिया के जाता है, एक ही गाड़ी ले लिया होता है। अरे कहाँ से ले ले भाई, आय? 1.5-1.5 लाख के गाड़ी आवत आई। अरे यार एकदम लंठई है का? ये समय सस्ती सस्ती स्कूटी आई है। ए भैया, आ जाए दा, इनकरे मुँहे में आग लग जाए, हम तोहरे साथे चलबे। अरे हाँ, अरे दुनिया का कह रहे, दूसरे मर्द के साथे गाड़ी बैठ के जाते। हाँ, तो कहा ही दा, ई भिखारी के साथे हम ना रहबे। ए भैया, कितने खाओ स्कूटिया? अरे, 35,000 के। ये भैया, 35,000 के? हाँ। कहाँ ले रहा है? ए, अगवा यह कृष्णा ऑटो सेल्स बा। ये गोलू पापा, चला, चला, देखात बा हो समनवा। चल, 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 देखी ले दे। ए भैया, चलतन सथवा तनकी। बैठा। अबे साले। बैठा, छोड़ दे। भैया, जा तू, जा, हम चल देबे। आ, सामनवा तो बा। बैठ जाए गोलू। नहीं, चल। ए, बैठन देता यार। चुप, सर। ए, पहुँचा दे यार। अरे यार, जा, हम ले लेबे। अरे यार, नेकी करत हाथ जरत बा। कहाँ बहरियन जात हया? तोहरे रतौनी भा बाटइ। आज बिना लेहले जलब न, देखा या। हाँ, हाँ, चल, चल, आओ। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे गोलू पापा, हम इहे वाली लेबा स्कूटी। अरे हाँ, ले लहू। पहले दाम काम कराई दे। डार हिलाए के रुपया लेके आई है। अरे भैया। हाँ, तो चाहे डार हिलावा, चाहे जाए किडनी अपन बेच लेवा, लेकिन लेब तो लेब। अरे भैया, का बात है, दोनों लोग झगड़ रहे हैं आपस में? अरे भैया, एक स्कूटी लेके रहा जाना, दिमाग खाई ले, हमार मेहरारू हवी। अच्छा, अच्छा। ए भैया, बताए दे कैसे स्कूटी देत है? हाँ भैया, देखिए, देखिए, सामने आइए। ये देखिए, ये मात्र 35,000 की है भैया। बस? बस। क्या बात है सर। 35,000 का हो? ये 42,500 की है। क्या बात है सर। अच्छा, ये बताओ भैया, एमन का खासियत बा, एमन का खासियत बा? पहले आप एकर खासियत सुने। हाँ, आओ भैया, बताओ। क्या बात, ये बात। 12 इंच टायर हो, हाँ, हाँ। डिस्क ब्रेक हो, हाँ। स्टील का लेग गार्ड लगी है, हाँ। फुल, और डबल लाइट है, हाँ। सेंटर लॉकिंग है, रिमोट से स्टार्ट हो जाइए। अच्छा, रिमोट से चले? हाँ भैया, रिमोट से स्टार्ट हो जाइए। क्या बात है सर। अरे यार, तब तो यहो चलाई ली। एकदम भैया। हाँ, तो हम अपना ही बदे लेत है, तोहे बदे नाई। हाँ, हाँ, ठीक बा, ज्यादा खुद जिन लेत है। और भैया, एकर खासियत? एकर भैया, खासियत सुने। ए, रहा नहीं जाता। ई जान ले भैया, एकदम हीरा है, हीरा। अच्छा। 12 इंच टायर बा इहू में। हाँ। डिस्क बा। हाँ। उसको इतना मोटा स्टील लेग गार्ड लगी है हाँ भैया। कि गाड़ी गिरे के बाद भी गाड़ी कुछ न होई। एकर भैया 2 साल के फुल गारंटी है गाड़ी की। 2 साल? एकदम भैया, 2 साल। भैया? मात्र 42,500 की। 42,500 में 2 साल गारंटी, मतलब बिगड़े बने हम ले बनवा ले। हाँ, एकदम भैया। अच्छा भैया, ये बताओ, एकर बैटरी वैटरी का सिस्टम बा भैया? अच्छा। ई देखा भैया, ई लिथियम के बैटरी है। हाँ। 6032। क्या बात है सर। भैया, एक बार अगर चार्ज करब, कितना तक जाए? 70 से 80 किलोमीटर चली भौजी। 70-80 किलोमीटर? हाँ भैया। अच्छा भैया, एकर सर्विस वर्विस? अरे भैया, मान लीजिए गाड़ी यहाँ पे आ गई तो ठीक है, यहाँ पे सर्विस कर देंगे फ्री में। उसके बाद अगर गाड़ी ना आने कंडीशन में हो तो मिस्त्री यहाँ जाके घर पे सर्विस कर देगा। क्या बात है सर। का बात करते हैं? एकदम भैया। सर्विस गोलू पापा। हाँ, होम सर्विस। अच्छा, हुआ, हुआ। अनपढ़ गंवार। अच्छा भैया, एमन सिक्योरिटी उक्योरिटी कुछ बा? मान लो कतौ खड़ी कर दे, चोर आए लेके। ई देखा भैया, रिमोट सिक्योरिटी है भैया, एक बार लॉक कर दिया रिमोट से, गाड़ी एक कदम आगे पीछे ना बढ़ी। हाँ। हाँ भैया। अच्छा, चला ठीक भैया, यही दे दे। और कोनो गिफ्ट उफ्ट बा? हाँ भैया, ये लीजिए उपहार। इतनी खुशी। अरे गोलुआ क मम्मी, तोके भांजी रखे बिना। गोलू पापा, अब हम तय कर लेली, इहे लेब त इहे लेब। देख भैया, हमार मेहरारू जब पसंद कइ ले बा, त आज एके खुश कइ दे भाई साहब, सुकून के दुइ ठो रोटी मिले, ये गाड़ी देवाइ दे। ठीक भैया, ठीक। ए रामू, आओ, एक गाड़ी तैयार करो। आओ भैया, चलो, तो चाय पानी पियो। अच्छा, अच्छा भैया, आओ। भैया, वीडियो कैसा लगा? अच्छा लगा हो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करत जा। हम तो भैया स्कूटी खरीद के लेके आइ गए। अगर आपो सबके भैया स्कूटी चाहत हो, अच्छा, टिकाऊ, मजबूत और लिथियम बैटरी के साथ में, या 35,000 वाली या 42,500 वाली, तो भैया आ जाइए, आवा चौकिया धाम, विशेषरपुर, कृष्णा ऑटो सेल्स, जौनपुर। बहुत बहुत धन्यवाद, लव you.